का भयल ए मोटकनवा, का पड़ियवा की नाईं चिल्लाती है? जब देखा तब हमार झिनकुआ का पप्पा जहरवे मुँह से उगिलै लिया, बिसियड़िए उगिलै लिया। अब का बताई हमार झिनकुआ का पप्पा, का मजाल है मरद मेहरारू 2 मिनट गऊ से बतियाई ले। आजकल तोहरे पता न कानी का भयल बाय, हमसे एक्को मिनट बोलबे बतियइबे नाई करता तू। हम नाई मोटकनवा, तै देखु जहर उगिली देहली है। माने हम एतने प्यार से तोसे बोलत बाटी, अ तोके लगत बा हम जहर उगिलत बाटी। आजकल तोरहे हमार अवजिया जहर की नाईं लागे लागली बाय। ए झिनकुआ का पप्पा, देखा हम काम करत करत बड़ा तंग आइ गयल बाटी। अकेला हमसे अब काम मा नाई सपरत बाय। एतना दुनिया भर का देखत बाटा, ओसरवा पे केतना कपड़ा लत्ता भयल बाय, गदहरवन के एक एक खाँची मोटरी होइ जाला कपड़ा धोए के, का बताई हम। ऊपर से रोज तुहे कपड़ा बदले के चाही। हाँ, हमार का बाय, हम तो 10-10, 15-15 दिन पे नहाई धोइला, त हमार नाई तोहरे लोगन के ढेर खर्चा बाय निरमा साबुन के। अबे बक्सा खोल के देखि जाए मोटकनवा, सबसे ज्यादा तोरहे कपड़ा निकरी। हाँ, कहिले यही के नाते एतना कपड़ा मत खरीद, एतना धोवे कचारे के तोके परी। तोरे भलाई के मारे हम बोलीला, और तोके नाई कौनो हमरे बात के फरक पड़त। ए झिनकुआ का पप्पा, जब से हम गवने धोने अइनी है, आज तक तू हमें कौनो चीज नाई खरीद के लाई के देहला, लेकिन त हमार झिनकुआ का पप्पा, अब देखा हमरे हाथे वाथे में जांगर नाई रहि गयल बाय कि हम घीस घीस के कपड़ा लत्ता कचारी। अब तू झिनकुआ का पप्पा एक काम करा, वाशिंग मशीन खरीद के लाई के धै द्या कपड़ा धोवे खातिर। आ तोर जबनिया त कैंची के नाहीं कचर कचर चलाला, आ ओतना अगर हथवा गोड़वा डोलौती न घर का कुल कमवा कजवा होई जात। चले अच्छा, तोके जब एतना है दुख घेरे बाय, तोसे नाई अकेला काम धंधा होई, त रुक हम व्यवस्था करत बाटी, जात बाटी कौनो व्यवस्था कई के ले आई, तोके काम धंधा न करे के पड़े ताकि। अरे मोरे झिनकुआ के पप्पा, तू बहुत नीक है, हम जानत रहन मोरे झिनकुआ के पप्पा मोर बाती मानी जइहे, वाशिंग मशीन खरीद के लाइहे। जा, जा झिनकुआ के पप्पा, जल्दी जा, जा खरीद के ले आवा मशीनिया। ए ललकी दखिनाही, जानत है कुलिन, हमार झिनकुआ के पप्पा गइने आज वाशिंग मशीन खरीदे। अब हमें रगड़ी रगड़ के कपड़ा ना कचारे के परी, अब हम वाशिंग मशीन में कपड़ा कचारबे। अरे मोर ललका बहिनी, आज पूरब के बदला कैसे पश्चिम से सूरज भगवान उइ गइने, कैसे आज बड़को जने बड़की जिज्जी के बाती मानी गइने। नहीं त देखै लू त रोज कतल बलवा मारी झगड़ा होला। तब त आज मोटकी भैंसिया बड़ी खुश है लौकती बाय, यस कवन जादू कइ देहले बड़ू जन के ऊपर। का जानी हो हमार दखिनहा जिज्जी, लेकिन ती एक बात ही बताई हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी के खुश देख के हमार करेजवा जरी सुलगले, खुनवा उनवा कुली जरी सुलगल वरायल। अब का बताई हमार दखिनहा जिज्जी, जब बड़की जिज्जी बड़ू जने में मारी होले, जब बड़ू जने बड़की जिज्जी के खूब मारेन, खूब मारेन, तब जाए के मना बड़ा खुश रहला। आ कैसे आज मोटकी भैंसिया के खुश देखि ले हनी। उहै तो हो ललका बहिनी, बड़की जिज्जी बड़ो जन में केतना हमने झगड़ा लगावते रहिला, रोज लाशा लगाई के तमाशा देखिले झगड़ा लड़ाई। आज कैसे हमरे यह नाई समझ में आवत बा, बड़ो जने बड़की जिज्जी के बाती मानी गइने। का भइल ए ललकी दखिनाही, का फुसुर फुसुर बतियावे लगला कुली रे? आ, अतने खुश नाई भइला हमरे आज वाशिंग मशीन आवत बा सुनी के? जा हमार बड़की जिज्जी, तोहार भला होए, मतलब हमने काहे नाई खुश रहबे? केतना मान मिन्नति हमन दखिनहो जिज्जी कैली है कि बड़ू जने बड़की जिज्जी मन से गऊ से रहे लगे, मार झगड़ा नहीं होए, बड़ू जने बड़की जिज्जी का हर बात माने, तोहार दुख तकलीफिया नाई देखि जाए हमार बड़की जिज्जी, उहे बतिया बतिया हमने मने मन खुश होत बाटी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, तोहार बतिया एको बड़ू जने नाई मानत रहने, रोज मरते रहने हवे। आज पहली बार बड़ू जने तोहार कौनो बाती माने बाटे। अब बतावा हमन लोगन से खुश के होई हमार बड़की जिज्जी? जेतना हमन लोगन खुश बाटी ओतना तोहू नाई खुश होबू। ए ललकी दखिनाही, तबे तोन्हिन के ऊपर हम बहुत विश्वास करीले, जेतना तोन्हिन के ऊपर विश्वास हम करीले ने, ओतना पूरा गंगम टोला मोहल्ला में केहू के ऊपर विश्वास नाई करीते। हाँ ललकी दखिनाही। बतौला नाई रे ललकी दखिनाही, कहाँ जात बाटा कुल्हिन? कहीं नाई हो हमार बड़की जिज्जी, कहाँ जाबा, ये तोहरे के नहीं आवत हई। हाँ, अबले बड़ू जने तोहर लोगन के आवाजिया सुननी त हमर लोगन सोचनी कहीं मार पीटी ने होई जाए, वो छोड़ावे के मारे अइली है। आ ललका दखिना हमने छोड़ाई त बड़ू जने तू मार के त फेंकी ना आवे। लेकिन त ललकी दखिनाही हमार झिनकुआ के पापा सुधरी गइने अबे। झगड़ा छोड़ावे आल रहनी कि झगड़ा लगावे आल रहनी है, ई तो आज उल्टे होई गयल, आज ई करिश्मा कवन होई गयल। चुप रहा तू हमार दखिनहा जीजी, नहीं तो बड़की जीजी को शक होइ जाई हमनेन के ऊपर कि हमने रोज तमाशा देखे आइल, छुड़ावे नाई आइते। हमनेन के तो बहुत मजा आवल बड़की जीजी बड़ू जन के मार पीट देखे के। लेकिन त ललका बहिनी आज त नाई मार पीट देखि पवली, आज खनवा कैसे हजम होई? मोटकनवा। का भया ले ललकी दखिनहिया, मुँहा बंद कैला कुल्हिन। अबहिन वाशिंग मशीन त नाई आज तक कुल्हिन देखले होबा, लेकिन देखा हमरे झिनकुआ का पापा हमें मारे गरियावे कुछ भी करे, लेकिन त हमसे बहुत प्यार करेन। हमें खातिर वाशिंग मशीन लइके आई गई ने, त मुँहा फारी फारी नहीं, अखिया फारी फारी देखा। एकाध दुई दिन तोनहुन धोए कचारी लिहा, मना ना करब, तोनहुन का शौकिया हम पूरा कई देबे। ए हमार बड़की जीजी, तोहार तो मशीनिया खूबे खूबसूरत बा, वाशिंग मशीनिया बड़ी सुंदरी बाए। सही बताई हमार बड़की जीजी, तनी एक दाई तुहू ने अपन वाशिंग मशीनिया देखि लिया। अब हमरे घरे ते आइल बाय, हमें दिन रात देखै के बाय, तोनहिन देखि ले, आज तक त नाई देखे बा, देखि ले, देखि ले कुलिन, मना नाई करब, देखौनी पैसा नाई लागत बाय। कसम से हमार बड़की जिज्जी, सही बताई हमार बड़की जिज्जी, आज तक ते ऐसन वाशिंग मशीन हम नाई देखले रहनी है, जैसन तोहरे घर वाशिंग मशीन आइल बाय। सही में रे ललकी दखिनाही, जब एतना तारीफ तन्ने करत बाटा, ले अब अच्छा हमहू देख लेई। हम जानत बाटी हमरे झिनकुआ का पप्पा का पसंद खराब नाई रहती ललकी दखिनाही, ऐसन तैसन नाई हमरे झिनकुआ का पप्पा का पसंद बाय। हाँ ललका बहिनी सहिए कहथिन बड़की जिज्जी, पता न काहे कैसे बड़कू जन ने अन्हे पसंद कई के लाला ने, नहीं त बड़कू जन की बगलिया में जौन देखत बाटू छप्पन छुड़िया, वैसे है बड़कू जन के पसंद हवे। देखा, देखा हमार बड़की जिज्जी, अब कौने शुभ मुहूर्त के इंतजार करती बाटू, पलटा। ए झिनकुआ के पप्पा, वाशिंग मशीनिया कहाँ बाय? आई कौने मेहरारू के लियाई के अपने बगलिया में खड़ा बाटा फूल माला पहिनी के? आ? वाशिंग मशीन तुहर लेवे के भेजले रहनी? ई कौने मेहरारू के लियाई के चली आइला? अरे दादा रे दादा, अरे ललकी दखिनाही आँख बंद कैला रे, एके देखे के बाद शरमिया आवत बाय, एक एक बित्ता का कपड़ा पहिन ले बाय। इहे मोटकनवा तोर वाशिंग मशीन हवे। हमरे नाई एतना रुपया रहल कि हम वाशिंग मशीन खरीद लेई। आ एनही से हम कहिए से प्यार करत रहनी, त हम इहे सोचनी बियाह कइ लेई। आ वैसे तहु काम क धंधा करत करत कचुआइ गल बा तोरो जीव। अगर दुई मिला रहबा काम धंधा फटाफट कइ लेबा। ए झिनकुआ के पप्पा, एतने हम कहत बाटी, जहाँ से ओके लियाई के आल बाटा, आ तहाँ लियाई जाए के ओके चहुपाए आवा। हम अपने गाँव का माहौल खराब नाई करे देब। एकर टंगरी देखी देखी पूरा गाँव मोहल्ला मन का लवंडा बिगड़ जइहैं। और हम बताई देत बाटी, हमरे जियत जी न हमार सवती नाई आए पाई हमरे घर में। अरे हमार बड़की जिज्जी, देखतू न केतनी सुंदरी बाटे। अरे है द हमार बड़की जिज्जी, तोहार सवतिया देखा बड़ी नीक बाय। आ जाए आरती के थरिया उरिया लइके आवा, आरती उतारा, घर में लियाई के चला। अब ऐसे है तो कहत रहलू काम धंधा करत करत हम बुढ़ाई गल बाटी, त बड़ू जनी अपने लायक खोज लाल बाटे मेहरारू। आ तू हमार बड़की जिज्जी लस भेसर कन्हाउर रहलू है, बड़ू जन के लायक नाई रहलू। तू रहलू न भतार काटू अपने बड़ू जन के लायक, त काहे तू ही बैठ गइलू रासी? का कर बहरे वाली के मेहरारू के आवे देहलू है? भतार काटू लइके, जेके देखत ये हमरे मर्दे पे डोरा डरते रहाला। एतना नीक बड़ू जनी हइया है न बड़की जिज्जी, आ कानी कहाँ से तुहे उठा लइने है उखड़ी रहरी मन से। का करबा रे ललकी दखिनाही, एकर बाप भाई कहले रहने हैं, 21 लाख नगद, आ एक ठी फोर व्हीलर गाड़ी, आ 50,000 के सिंकड़ी, आ 20,000 के अंगूठी देवे के कहले रहने हैं। अरे हमें बझाए के बियाह कै लइ गइने हैं, आ कुछ सारे नहीं त देनी लेनी देबे नाई कइने, आ वही देनी लेनी के लालच में बियाह कइ के लाया रहनी है ऐसन मेहरारू के। ए झिनकुआ के पप्पा, घर से बहरवा निकाल दिया, नहीं तो बताई देत बाटी, आज तक तोहरे ऊपर हाथ नाई उठवले रहनी है, आपन पत्नी धर्म पूरा करत रहनी है, तुहे आपन पति परमेश्वर मानत रहनी। आ जान ले झिनकुआ के पप्पा, आज हम कुली हद पार कई देबे। अब्बे दूनो जन है उ मारी मारब ने चटनिया नाईबे। ए अम्मा, बाबा, इहाँ आवा। अब्बे बलावत बाटी आज बुढ़ऊ बाबा के, अब्बे देखा तोहार लोगन के बूढ़ी के। का हमार बड़की जिज्जी झूठा नाटक करती बाटू? ले आउ तू दही गुड़ चटाउ तू, आ आरती का थरिया लइके आउ तू, आ घर परवेश रसम पूरा कर तू। खड़ी खड़ी दुलही का गोड़ पिराए लगल है। अब्बे भतार काटी नहीं, अब्बे उ ठूसा उ मुक्का मुक्का मारब ने फुट उठ जाई मुहा मुहा। हाँ, जियरा मती हमारा लावा जरावा, आ तोर भतरा अब्बे दूसर मेहरारू लइके आ जाई, त अपने घर में हलैबी। आ ज्यादा बोलबू बट्टी रटाए ने, ते अब्बे तोहरे पहिले हम इज्जती बनाईबे। का रे बनवरिया, ई त का कइ के अइले है? मने हमरे मोटकनवा के रहते त दूसर बियाह कइ के लाल बाटे, आ? ई कवन कपड़वा पहिनले बाय, कवन पोशाक पहिनले बाय? पहिले लइ जो एके घर में लुगा पहिनाई के, आ जहाँ से लइके आल बाटे वही लइ जो चहुपाय आओ। तुहू जवन हो बूढ़ा, एतने नीक पतोह लायल बाय हमार बनवरिया, हमरे देखले लालिची लागति बाय, आ तू कहति बाटू चहुपाय आओ। अरे बनवरिया पे नाई सही त हमरे हे पे राखि दिहा। अब्बा बुढ़वा ने पिछवे से हूँचा मारबो ने, पहुँच जाबे नरक लोक में। एक गोड़ स्वर्ग में धइले बाटी, एक गोड़ नरक में। अबहिन चाही मेहरारू। ए अम्मा बाऊ, गोड़ धरत बाटी, हम बियाह कई के आयल बाटी, देखा हमार मेहरारुआ बाटे। खुश रहा बाबू, खुश रहा, वैसे काठी जुगड़ियाया हमहू खातिन। जा मर्दवा स्वामी, तू का बोलत बाटा? ए जानू, हमको घर में जाना, हमारा पैर दर्द करने लगा। ये कौन सी औरतें हैं सब जो जुटकर तमाशा कर रही हैं? अरे हमार जाने मन, तू चुप रहा, तू जनबे करेलू गाँव देहाती बा, थोड़ी एडजस्ट कर लिया। ठीक है, हम कुछ नहीं बोलते हैं, हम एडजस्ट कर लेंगे। ए हमारी आजी, काकी, नानी, मौसी, भतार काटियो, एडजस्ट करे आइल बाटू, हमरे रहते तू एडजस्ट करे पइबू? ए बनवरिया, अब देखू हम तोके अपन असली रूप देखावत बाटी। हाथ तो लगाना मत, बताए रहे हैं, कोर्ट मैरिज करके आए हैं, थाने घसीट कर जाओगी। अरे हमार भतार काटियो, तोहार दोनों जन है मार के हमें जेल जाए के पड़ी ने, त हमें उहो मंजूर बाय, लेकिन त हम अपने घर में सावत इतनाई रहाई देबे। ले दहिजरू के पूते, बहुत बियाह कइले के शौक चढ़ल बाय, लिया, अक्को हड्डी गुड्डी छोड़ब नाई अब, करा बियाह। अरे मोटकनवा, छोड़ दे, छोड़ दे मोटकनवा, हमें न चहुपाई आइबे, छोड़ दे, छोड़ दे मोटकनवा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।